पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। हर आदमी परेशान है, वो सोचत है कि दिल की सुने कि दिमाग के सुने, वो एमा कंफ्यूज हो जात है। तो हम बताना चाहित हैं सबका भैया कि दिल की सुने के चाहे कि दिमाग के सुने के चाहे। जरा गौर करो ई बात पर। यहाँ दिल की अगर सुनिहो तो दिल तो सदा उल्टी साइड में रहत है, तो तुमका उल्टी बात बताई। जब वो खुदे उल्टी हो रहे तो आपके यहाँ सीधे बात तो बतइबे नहीं करी। तो जौन चीज़ तुम दिल ते सोचे करिहो, उमा तुम्हार काम सब उल्टा हो सकत है, क्योंकि दिल तो भैया उल्टे साइड लाग गए तो उल्टा ही काम बताई। यह मारे हमरे हिसाब से भैया दिमाग ते सोचे काम करो। दिमाग एकदम बीचों बीच में सेंटर में होत है, तो वो बीचों बीच का रास्ता निकारी, न दाहिने न बाएं, प्रगति की तरफ भैया जइहो। तो दिल की ज़्यादा न सुनो, दिमाग के ज़्यादा सुनो, क्योंकि दिल होत है उल्टी जगह, तो उल्टा काम कइ देते हैं। दिल ते ज़्यादा काम करिहो तो धोखा खा जइहो, तो दिमाग से काम करिहो तो न कोई तुम धोखा देहो और न तुम धोखा कोई खइहो। बाकी पहचान तो गए हो, ये सीतापुर के निर्मल बोल रहे हैं।